है। अरे झिनकू का बप्पा, ई किया हुआ है? अरे केकरे साथे तू आए हवा? अरे मोटकी तो यहाँ है, तो ई किया हुआ है? अब आई मजा। अरे अम्मा, तै तो कहत रहे मोटकी नाई मिली ही, नाई मिली ही। हाँ, अई तो मोटकी घर ही ही। हाँ, तो हम तो मोटकी समझ के ऐसे बियाह कै लाएन। तो ई हुआ किया है? और ई तो अपने आप के मोटकी बतावत रही हमार मेहरारू। तो हम कहेन भाई, चलो हमार मेहरारुआ मिल गई, मियाला मेहर आई गए रही। तो चलो फिर से बियाह शादी कइके अपने घरे लइके चली। हो देखो, हमार मेहरारुआ तो घर ही बाटी। तो ई हुआ किया है? और काहे हमसे बियाह कैलिस? अया झिनकुआ का बापा, ई त हमरे यस देखात ही। त का हमरे यस देखात ही, त का हमरे यस होई जाई? हैं? एकर दिला हमरे खान होई जाई? एकर दिमगवा हमरे यस होई जाई? बिल्कुल नहीं झिनकुआ का बापा, बिल्कुल नहीं। तनको तू हमरे बारे में नहीं सोचो कि हमार बियाह शादी होई गवा, हमार अत्ता अत्ता कुल लड़के हैं। आ तबो हम दूसर बियाह कइके जाइत बाटे, हमरे मोटकी जानी तो ओकरे दिलब का भीजी है झिनकुआ का बप्पा। इतना बड़ा धोखवा दिए से पहिले एक्को बार नहीं हमरे बारे में सोचे, नहीं सोचे है झिनकुआ का बप्पा। ई का माजरा है दादा, ई कौने बीच मझधार में फंस गन रे दादा, ई हम हमसकल के नाते धोखा खाई गएन। हम त जानेन हमार पुरनकी मोटकी हेराई गई, उहे लाव मिल गई आज, ओसे हम बियाह हुआ फिर से रचाई ले हुआ देखो। ई त हमसे हमसकल से भेंट होई गई करे। अब का करी, कैसे का करी, नौकी क छोड़ी कि पुरनकी क छोड़ी, कुछ समझ में नहीं आवत है हमरे। ई काव कहत है झिनकू क बप्पा, तू यस फैसला नहीं लाई पावत हो कि केका हम छोड़ी या केका ना छोड़ी? मने जे 40-50 साल से तोहरे साथे रहा, तो का इसे तू छोड़ दिया बा? अजय अभी दुइये चार दिन का नाई, और ओका तू छोड़ी नाई पइबो, ई कैसन कहत बाटे कि केका छोड़ी, केका ना छोड़ी? अरे झिनकू का बप्पा, एका छोड़ दिया, हम तोहार असली धर्म पत्नी हुई, तोहरे बच्चन के माई। जानियो, जहाँ से एका लइके आओ, जा वहीं छोड़ के चला आओ। बस हमरे सब खुशी खुशी एक साथे जिंदगी बितावा जाए। झिनकू के बप्पा आओ, जौन गलती भे तौन हम चला माफ कइ देन तोसे, लेकिन जाओ एका जाओ, जहाँ से लायो तहाँ छोड़ के चला आओ। अरे, ऐसा कैसे होइ सकत बाटे कि यहाँ हमें छोड़ के चला अइहैं जहाँ से लइके आए हैं? अरे, यहाँ हमें ऐसे तैसे नाई छोड़ पइहैं, जानियो कि नाई? मोटकनौ, ए फैंसियाओ, सइडिया जाओ हमरे बनवारी के सामने से। हमार आ इनका बियाह होइ चुका है, अब तो हम इनका पीछा छोड़े वाली माइकी नाई हुई। ये पगलान नहीं तोहरे पीछे कि हमार मोटकी, हमार मोटकी, हमार मोटकी। त या हमें आपन पत्नी समझ लीन, त हमें हम का करी? त हमहू के ऐसे कुछ मर्दन का तलाश रहा, त हमहू कह देन, हाँ, हुई तोहर हम धर्म पत्नी। हमें लागत रहा कि तू पगलाए गए है, ई से तोहर हम पीछा धइली हन, मोटकी बनी का, जानियो। अब बियाह शादी होइ गया है बनवारी जी, त ऐसे हमें नहीं छोड़ सकता, यही से हम कोर्ट मैरिजिंग बियाह कई के आए हन, जानियो। अरे रे मोरी माया रे दादा रे दादा, कोर्ट मैरिजिंग। ई बूढ़ा काहे खिखियाई मारे हिन? हमरे बड़की जीजी जिंदगी खराब होई गई। बनवारी बड़े जने सौतनिया ले आइन बड़की जीजी के कपारे पे, ई बूढ़ा के बड़ा हंसी छूटत देखी था। यस बत्तीसो दतवा देखाई के लाइट मरवावत ही यहाँ। ए ललका जीजी, ललका जीजी, हो एन्हे देखो तनी भर। का हो दखिनाही? अरे देखती नहीं बूढ़ा का, बूढ़ा का जैसे आधा लौटिया है, नहीं समझ में आवत है, देखत हो। कैसी मारे ही मजगुल्ला। बड़की जीजी का सौतनिया आई तन्ने बड़ा हंसी छूटा था, बड़ा हौसला होई गए, बड़ा खुशी होई गए हो बड़की जीजी। देखा तो वैसे कुछ हमहू खा दखिनहा, ई बुढ़िया बड़ी खुश होई गई बड़की जीजी के सौतनिया देख के। अरे हमरे सब तो दुश्मनवा होबे करी, तबे तो खुश होई गई देख के अपने नईकी पतोहिया के। अरे भतार काटो, भतार काटो, जहिया मरिया नहीं तहिया हमार घर पाक होई, ई जान लियो दखिनहा। अब का करी हम, अब कहाँ जाई? हमार तो हंसता खेलता परिवार बिलाई गए रे दादा। नहकाओ गायन बासी मेला रे बबई रे दादा। ये फूल की खोंचा हमरे जीव कई काल होई गए रे ददई। फूल की खोंचा? ई का हमार बड़की जीजी, हम कुछ समझ नाई पायन। अरे ललका दखिनहा बहिनी, का समझाई तोरे सब काई, का समझावे लायक है रे बहिनी। एतना करकच बवाल पे। गएन मेला बड़ा नीक लाग, घूमेन मेला बड़ा नीक लाग, कुल चीज कूद कूद खरीदेन बड़ा नीक लाग। बहिनी, भूख लाग रहा, थकी मानी कहेन चाट खवाई दियो, फुलकी खवाई दियो बनवरिया झिंकुआ का बप्पा। का भे बहिनी, खाए लागेन फुलकी खंचा। अब झिंकुआ के बप्पा अगुआरत, अगुआरत, अगुआरत हमार खबवे नाई वरात रहा। ये कचाई गइन। एक तो एतना तगड़ा के धूप रहा बहिनी, तो कहिन जाई ए झिंकुआ के माई, जाई हम पानी पियाई, हमरा बड़ा जोर प्यास लागा। फुलकिया वाले के रहा नाई पनिया, तो कहिन जाई तनी पियाई हुई वरिया। अब बहिनी, हमरे यादइ नाई परा कि झिंकुआ के बप्पा हमें बताए गा है पनिया पियाए। अब हम जब खाए चुकेन फुलकिया खंचवा, तब औखियानेन कि बनवरिया कहाँ चला गए हमार, ई झिंकुआ के बप्पा कहाँ चला गइन? हेरे लागेन बौखियाइ के। हेरत हेरत पूरा मेला हेर भएन, नाई पाएन। वही रोवत रोवत रहि गएन रे दादा। अटू बूढ़ मेहरारू भेटाई गई अपने साथे हमें दिल्ली लई गई रे दादा। ई बर्तन वर्तन मजवावत रही, काम वाम करवावत रही। एक्को रुपया पैसा हमरे लगे रहबे नाई करा कि हम घरे लौटि आई रे दादा। कहबो करेन हमार गउँवा इहे हुए, मलई चलो छोड़ि आओ, केहू नाई सुनाई। रे दादा, रे दादा, हेराई गए रहन हम। एक तो हमार मोट भारी भरकम शरीर, अउर नाई केहू थाम पावत रहा रे दादा, हमार खइका पानी नाई केहू थाम पावै। वही से हम बचत बचावत वहू से भागेन रे दादाई, भागेन का भगाई गएन। तो भागत बिड़रत, भागत बिड़रत, मांगत खात हम कैसो अपने घरा पहुँचन रे दादा। आ यहाँ पहुँचते देखी थे रे बहिनी, मूड़ पे सौतनिया लइके बनवरिया आई गे रे दादाई, अब हम कहाँ जाई? सुन बहिनी, यह हुआ जिज्जी कहानी, अरे हमार माई हो। हे जी, ई ड्रामेबाज का ड्रामा कब खतम होई? कही था कि कह दो हमसे सैडिया दे, चलो घर में हमरे सब तनी आराम करा जाए, इतना दूर से थका माना आवा गा है। उनका है था कि पंचायतिया नहीं वराता है। कौन कौन मेर मेहरारू फिर लाए रहे हो? अब ये तुम्हें मेहरारू मिली ही जबरदस्त। है नहीं के, कदर करे के सीख लियो जी। नहीं, ई हाथ से चली जाई ना, त ही रहे बैल बुद्धि के साथ। हैं? हे बनवारी भैया, वैसे सही कहा तही नहीं का दुल्हन। चलो, चलो, तोरा सब घर में चलो, आराम करो। नहीं, नहीं, दुल्हन आई हमरे घरे बाऊ, ऐसे बाहरे खड़ी रहब नाई उचित बनत बाटे। आजू बाजू वाले, अगली बगली वाले, मोहल्ला टोला वाले सब काऊ सोची। हवा देखो, फलानी अपने पतोहिया के, नहीं की पतोहिया के, बहरवा ठड़िया आइन। तो यहाँ ठाड़ी ना रहा, बहिनी बच्चा लोग, चलो घर में, चलो, चलो घर में। ए नहीं का पतोह, आओ, आओ हमरे साथे चलो, तुम्हें अपन कमरा दिखाई देत बाटे। हमें आपके कमरे में नाहीं, हमें अपने कमरे में जाए के बाटे बनवारी जी के साथ। हे बहिनी, तू जे भी हो, तोसे हम हाथ जोड़ी थे, विनती करी थे कि हमरे मर्दे का साथ छोड़ दियो, ना हमार हंसता खेलता परिवार बिखरी जाई। अब यहीं से तू चली जाओ, जो तू चाही तो हम देबे, बस तू यहीं से चली जाओ। ये बहिनी हमार लाज रखो, हम का मुँह देखाइबे गौवा मोहल्लवा में, आए? सब हमरे ऊपर थू थू करी, देखो सौतनिया इनका आए, इनका सौतनिया आए, इनके लड़कन का नईकी माई आई, कुल हमारी खीखी यही मचाए दी है, कुल हमार खिल्ली उड़ाए दी है। ये से हाथ जोड़ी तो तू चली जाओ, चली जाओ हमरे बनवारी के जिंदगी से चली जाओ। आगे गिराते ही हमरे सामने, मगरमच्छ का आंसू यहाँ मत दिखाई ना, कह दी तो बात आई। काहे हम अपने मर्दे के छोड़ के जाई? तू गए रही अपने मर्दे के छोड़ के, जन हम जाई? अब एक दाई लगाए लिहन, मांग में सिंदूर भर लिहन, त अब इस सात जन्म के रिश्ता जुड़ी गए। ओ देखो, यक्का जन्म नहीं है, हम निभावे की है। पगलिया जाने मारब एकला ढमलियाई जाबू अब मटकाओ। बड़ी आयु हमरे बनवारी का जिंदगी से चली जाए वाली। हाँ, जाए को तो तय जा हमरे जिंदगी से, हमरे बनवारी जी के जिंदगी से। हम काहे जाई रे? बोल, काहे जाई हम? ब्याह करके आए हैं जब। हे झिंकुआ के माई, हमें माफ कइ दे, का करी? हम तका समझ के बियाह कइ के लइके आए रहे, हम नाहीं जाने रहे हमार मेहररुआ घर ही बाटी। ई सोच हम तोका कहाँ नाहीं कहाँ हेरेन, तोका धोखा ही देख रहा, तो काहे तोका हम हेरतेन, तोका हम बहुत मानित मोहाइत बारे। हे झिंकुआ के माई, त गलत ना समझ हमें, हमसे गलती तो भई, हम जानित है। हम तो सोचत रहेन तय हो बदल गए, सूट सलवार पहिरे लागे, नाहीं जाने रहेन। हम जानी तय मॉडल बन गए, मॉडल। जनतेन ना कि तय नाहीं हो तो हम कब्बो नाहीं ऐसे बियाह करतेन। माफ कइ दे अम्मा, माफ। अब का करी हम? अब तहू के रखे के परी, यहू के रखे के परी। ना, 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 का कहत हौ? यहू के रखे के परी, यहू के रखे के परी। अइसन होइ नाहीं सकत है ना, अइसन हम होइ दियाब। हमार नाम है माया, भले है दिल में छाया, जानिउ कि नाहीं? ए बनवारी, हम जी लगाइत है उहे सोच समझ के, हमरे बात के कदर करेउ ना, अइसन मारब, अइसन मारब कि तुरंत परान निकाल लेब मार के। अबहीं तो हमरे बॉडी के ना जानत नाहीं बाटे, अइसा तइसा ना एक बनाए हन, फिट करे हन, धोवे कत्ती, सिर्फ धोवे कत्ती। जानिउ कि नाहीं, ऊपर से हम कानूनन के साथ आई है घर में, कानूनन के साथ वो बॉडी साडी लइका है, अइसा तइसा तू हमें नाहीं छोड़ सकत हो, ना एका राख सकत हो। ई तोहार केउ नाहीं, हम तोहार असली धरम पत्नी हुई। आज से दिमाग में बैठाई लिहौ, ना छोड़ब नाहीं, दइ देब जहर माउर, खाना पानी मिलाई के वही लगा टप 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 टपक जाबा, समझाओ? ठीक है, ठीक है। अरे दादा, अरे दादा, ई कैसे पाला पड़ गए रे बप्पई? अरे झिनकुआ का बप्पा, एकरे बाती पे ना जाओ, जानिउ, एका फौरन, फौरन तलाक दइ दियो। एकरे बाती पे डराओ ना बिल्कुल, हम तोहरे साथ आई, जानिउ, बिल्कुल डरे के नाहीं बात है। डरवावे चाहती हो तू, डरात है, एका छोड़ दियो, हमरे साथे रहो, जौन जे करे कोई तौन ते कई ले जाए का, बिल्कुल भी। अरे मोटकी रे, हमें माफ कर दे, माफ कर दे मोटकी। जौन हुए के रहा तौन तो होई गा दादा, जौन करम किस्मत में लिखा रहा। अब ते अपन रास्ता देख ले, हमें यही के साथ है रहे के परी, अब जिंदगिया यही के साथ है गुजारे के परी, नाहीं हम छोड़ी नाहीं। हाँ, अबहीं हम जिए चाहे तो जौन कुछ बचा कुचा जिंदगी बाटे हमार, हमें छोड़ दे, ते हमसे तलाक लइ ले, ते जा, ते जा, तोका जहाँ जाए के ते तहाँ जा, जौन पैसा कौड़ी खर्चा पानी कुल हम दियब, ते जा, ते जा हमरे जिंदगी से निकल जा, भाग जा हमरे जिंदगी से। अब हमार असली मेहरारू मिल गई, भाग जा, भाग जा हमरे जिंदगी से, भाग जा। हाँ, हाँ, मोटका दुलहिन, अब वैसे भी तुहे रहे न रहे कौन फायदा है? अब बनवारी के नई मेहरारू मिली गई ही, अब उनके साथे जीहे कि तोहरे साथे? अब कानूनन, कानूनन उनका बियाह होई गा है। तू उनका असली पत्नी नहीं मान जाबू, कानून के नजर में वह असली पत्नी मानी जाई। जानियो, हमार नईकी पतोहिया, तुहे रहे को रहो, नहीं तो अब का रहबू या घर में? तोहर कौन ये में कदर रही है घर में? ए घर में, गाँव मोहल्ला टोला में कौनो तोहर कदर नहीं रही। जा निकल जा, निकल जा, जा अपने चली जा, नैहरे रहो, वहीं से अपन खर्चा पानी भेजा करिए बनवारी, नहीं तो अपन कमाए के खायो, का करबू? कैसे तो जिंदगी बितावे के बाटे। जाओ बहिनी, जाओ अपन देखियो, नहीं हो दूसरा शादी बियाह कइके चली जाए, जाओ। अम्मा तुहू, अब और का कही बहिनी, अब जब तू ही सोचा, जब बियाह शादी कइके लेके चला आए है, तब अब अपन देखई के परी, नहीं तो जेल जाओ घरा भर। ये तो तुहे देखा, तुहे का देखा है, तुहे देखे ना देखे कौनो फर्क नहीं है, ओका देखई के परी भाई, कानूनन कापी लेके आई जब। अरे भैया, अरे चंपा बसंती बहिनी, तोहार भैया नया बियाह कइके लाए हैं, तोहरे सबका नया भौजी लेके आए हैं। जाओ जाओ, आरती वारती का तैयारी करो बहिनी, जाओ घर द्वार कुछ सजाओ, हमरे घरे नई दुलहिन आई नई। पूरा रे अम्मा, और का कौनो झूठ बोले वाली बात है? देखा, देखा खड़ी बाटी वो, देखा एकदम मटकी खान लागत ही, लेकिन मटकी से बिल्कुल अलग, फैंसी मॉडल, सुंदर सुशील, कुल गुण वाली ही। बकलोल बोता नाई बाटी बहिनी, देखो खूब सुंदर पतोहिया की नीक मिली बाटी हमें। ये तो हमार सेवा पनिया करी। हे भैया हे, अब यहाँ खड़ा ना रहो, नहीं घाम लाग जाई ना, नइकी दुलहिनिया हमार करिया हो जाई। चलो घर में, चलो ले चला। हाँ अम्मा, चलो ले चलो। दिल मेरा तोड़ दिया उसने, बुरा क्यों मानूं? उसको है अब वो मुझे प्यार करे या ना करे, दिल मेरा तोड़ दिया उसने, बुरा क्यों मानूं? हट आगे से, भैंस की तरह पड़ गई, नहीं अभी कचर के चली जाऊंगी। हट।